हेलो, हेलो। अरे बच्चवा, पहचानी? ओह, अरे, अरे, बाबा जी, बाबा जी। और बताइए शास्त्री बाबा जी। सब अच्छा है बच्चवा, आपन बताओ, मने ठीक ठाक से हियो ना? सब कुछ अच्छे से चलत है जैसे कुल बताए रहन उपाय? बाबा जी, उपाय तो सब हमरे लोग करित है, लेकिन तो जहाँ तक है अभी कुछ समझ में नाहीं आवत है। अरे तो बच्चवा, टेंशन ना लियो, कमाई धमाई तोहार वाला बढ़िया से होत है कि बंद है? क्या मतलब बाबा? अरे मेरा कहने का मतलब है कमैया धमैया तुम्हारा चालू है, जो वाला धंधवा अपनाई थी कि बंद है? हम कैसा धंधा अपनाए थे? अरे वही जो तीनों लड़कों से प्यार करती थी। ओहो, दो से तो एकदम बात बंद है, खाद वाले से, फुल्की वाले से। फोन वाले से बात होती है। फोन वाले से बात क्यों नहीं होगी जब उसके पास फोन ही फोन है? तो बाबा जी बतावें कि आप खाली हम ऐसे फोन से बातचीत करब कि हमार कुछ और बात आगे बढ़ी? हम अपने घर में सबसे बड़ी होई, हमार शादी ब्याह के बात चर्चा चले लाग। कहूँ ऐसा ना हमार माई बाप कहूँ कहि दिए, बीए फाइनल हमार होई गए। अरे तो बचवा, ग्रेजुएशन कंप्लीट होई गए तो कौन दिक्कत है? ऐसा करो बचवा कि तुम बिना बताए टाइम निकाल कर आज के आज, अभी के अभी हमारे पास आ जाओ। बाबा जी, का काम है? अरे बचवा, एक ठो बहुत बढ़िया उपाय है, बताऊंगा तो जीवन तोर जीवन धन्य होइ जाई बचवा। नाहीं मतलब समझा। अरे हमारा कहने का मतलब है कि एक ठो बहुत बढ़िया हम हमार चेला उपाय सूझा है और बहुत ही तंत्र मंत्र विद्या के साथ उस ज्ञान को प्राप्त किया और अधिक से अधिक जानकारी जुटा के बचवा तुम्हारे उद्धार के लिए किया। ऐसा अचूक उपाय है बचवा कि जो करोगी तो जीवन धन्य हो जाएगा, सुख के गगरी में बोर उठोगी बचवा, धन धान से संपन्न हो जाओगी बचवा, जिंदगी भर हमें आशीर्वाद दोगी बचवा। बाबा जी, आप बाबा हो, आपका आशीर्वाद सबका लागी। आप सबका आशीर्वाद देवे कत्ती बना हो कि हम आपका आशीर्वाद देवे कत्ती बनी है? अरे मने उहै बचवा, उहै बात। हमारा कहने का मतलब है कि मतलब जैसे सुखी संपन्न रहोगी तो हमारा आत्मसम्मान बढ़ेगा, हमारा सम्मान बढ़ जाएगा तुम लोगों की नजरों में, जिनका काम अच्छा हो जाएगा। हाँ, तो ये कहो बाबा। तो बाबा, आप हमार नंबरवा रखे रहे हो? हाँ बचवा, जितने भक्त हैं सारे भक्तों का हम नंबर फीड करे हैं, सबकर सेव है। बस तुम टाइम निकाल के आ जाओ बचवा, तुम्हारा जीवन धन्य होने वाला है। बाबा, मोबाइल वाले से जल्दी हमार ब्याह पक्का हो जाए का? अरे पहले हियाँ आओ तब बताता हूँ, ब्याह पक्का नाहीं होई, वही लागे तुम्हें चली जाए परी, आओ। ठीक बाबा जी, ठीक। लेकिन बचवा सुनो, अपने महतारी बाप केहू से कुछ बतायो ना। अरे बाबा जी, केहू से कुछ नहीं बताए, हम सहेली से मिले के बहाना आई जाब। हाँ तो ठीक है, फौरन पहुँचो बचवा। बाबा जी, साइकिलिया तो छुइका आपका दान कइ दिहन। अरे तो आरी बगल केहू के साइकिल मांग लो, चली आओ। ठीक बाबा जी, ठीक, ठीक, ठीक। अच्छा काटो बचवा ना, थोड़ा यज्ञोपवीत कर लें। ये क्या है बाबा जी? अरे बचवा, ये एक लोग आए हैं जनेऊ करावे, बस पांच मंत्र पढ़ाई के, गंगा जल मा छुआई के, और बछिया उछिया का, कपड़ा उन्हें पहनवाई दी, जुतिया, जुतिया कही तो जनेउआ। ठीक बाबा जी, ठीक। अच्छा काटो बचवा। बाबा जी प्रणाम। जियो सुखी भवा। हमें तो लागत है कि जल्दी ही मोबाइल वाले से मेरी शादी फिक्स कर देंगे मेरे बाबा जी। ओह बाबा जी, हाय हाय बाबा जी। हे हो दिल ना दिया, दिल ना लिया, तो बोलो ना बोलो क्या किया, आके दुनिया में ही अगर प्यार ना किया तो क्या किया, प्यार ना किया तो क्या किया। बहुत खुशी हो रहा है। ओ मेरे सपनों का वो राजा, ओ मेरे दिल का वो राजकुमार है, मैं उसकी दीवानी बनूंगी, मुझे आने लगा उस पे प्यार। मैं तो केहू चक्कर में आऊंगी नहीं, ऐसा कुर्ता भी हुआगा फटा, क्या घटा सावन की हटा, हटा। लागत है बाबा जल्दी हमार बंधन बांध दिहैं। जाइत है झट से अपने चाचा के लड़की के साइकिलिया चोराई और फौरन बाबा से मिल लिया। कह के जाइत है सहेली से मिला। का हो सुखे, आए नाई बिटिया अभी हो? अरे कुछ दिया खा लो, कौनो ओर देखाबो करत है कि जुरता गोरही लागत है। वाह, वाह, देखो, वह साइकिल खड़ी आवत ही पेड़े तरे। हाँ हो, मर्दवा स्वामी, अब चलो बढ़िया बढ़िया चाल, और तत्काले में होइ जाओ माला माल। का पूछना है यार, बुढ़ौती बड़े आराम से कटी रे सुखुआ, गजबई दिमाग लगावा गए। सबसे ढेर यही अंधविश्वास में रुपया है, अब हमहू पता लाग गए। और का? आवत ही, आवत ही, बोले ना, चुप रहे। तू पढ़ो मंत्रवा कौनो, ना कही कि जब देखी तब बबोई बिना मंत्र के मिला ना। ओम त्र्यंबके यजामहे सुगंधि पुष्टि वर्धनम उर्वारुकमिव बंधनम मृत्योर्मोक्षमृत। बाबा जी जय सिया राम, चेला जी जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम बचवा। जय सिया राम, जय सिया राम बचवा। आओ बेटा, करीब आओ। बाबा जी, जौन कुछ बताओ का जल्दी बतावा जा। बहरे हमरे चाचा के लड़की का साइकिल खड़ा, राम लइका भाग गया ना, ओकर अब कोचिंग जाए टाइम हो जाई। हाँ, हाँ बचवा, जल्दी बताई, शॉर्टकट में बताई। हाँ, तो का सिद्धि प्राप्त किया है हमरे बारे में? कहा जात रहा कि तोहरे बारे में बहुत ज्ञान प्राप्त किया है, बहुत तपस्या किया है। हाँ बचवा, सुनो, सुनो, अरे तोहार भाग्य के किस्मत का पिटारा खुल गया है। हाँ। कैसन पिटारा किस्मत का भाग का खुल गया बाबा जी? बीए थर्ड पास भयन है। जब प्यार मोहब्बत के चक्कर में पड़ गए हो तो कितना नंबर पे करे सुखुआ? हाँ। अब तो हमार पापा मम्मी कहा था कि कहूँ तोहार शादी ब्याह कर दी, जाओ अपन घर बसाओ, पढ़ाई लिखाई तोहरे मान का ना है, बहुत बोला था हम जब से नंबर देखिन हमार। हमार तो मन कहा था जहर माहुर खा के मर जाए, हरदम ताना मारत थी मम्मी तो हमार, हर बात पे ताना मारत थी, कहती तुम्हें सब्जियों ना काटे देत रहन कि अच्छा नंबर लाओ। तो सुनो बचवा, अपने माँ बाप से तू जिंदगी भर के लिए ले लो छुटकारा। तो ठीक है, नहीं तो हम ऐसा तंग आएगा अपने माँ बाप से। ये तेरी की निहायत बिटिया ही रे सुखुआ। जौन तू चाहत हो वैसे ही। सही कहो। ऐसे चाहबे करी जौन पलसि जाए 1 मिनट मा। तो बचवा सुनो, अंतर्ध्यान होइके कड़ी तपस्या के साथ 2 दिन बिना अन्न जल ग्रहण करे हम हमार चेला तोहरे लिए तप किहेन है। और वह तप के बाद जब रात मा भूखो प्यासो सोयन है, तीसरे दिन के बात करी था। हाँ तब बाबा? तब बचवा रात मा स्वप्न में हमारे आया कि जिस कुंवारी लड़की के शादी के बारे में दिन रात सोच रहे हो, उसको अच्छा अच्छा अचूक उपाय बताए थे, मोबाइल वाले से उसकी शादी सेट कराना चाहते हो, उससे भी ज्यादा सुखी वो कहीं अलग शादी करके रहेगी। तो बाबा जी, अब हम का जानी कि कहाँ अलग और हमार शादी करे का है? हम तो वही से सेटिंग भिड़ा प्यार करी था, बल्कि फुलकिया वाले, चटवा वाले से करत रहन, खदिया वाले से करत रहन, तो उन्हरे तो एकदम हमसे पिंडवे छुड़ा लिन कान का है। अब ये का जाने कि ऐसन ऐसन बात दोनों मिलन से कह दियन कि उन्हन खुद इनसे पिंड छुड़ा लिन करे। हाँ। अब बेटा, कुल मिला जुला के तोहरे भविष्य के साथ हम लोग खिलवाड़ नाहीं करब। तब बाबा जी, का मोबाइल वाले से हमार शादी ना हो पाई? बेटा देखो, सौ के सीधी बात, मोबाइल वाले से तोहार अगर शादी होइ गए तो आगे चल के उनका दुकान उकान होइ जाई ठप। कौनो इतना बड़ा बिजनेसमैन ना हो, टुकवलिया में 10 ठो मोबाइल धइ के बेचत था। 10 मोबाइल ना है, कम से कम होई तो 500 मोबाइल। अरे वो है मने, कहूँ कंपनिया कारखाना तो खोले ना है कि वहीं बनत है। तब बाबा जी, अब हम का जानी कि अब हम मने वहाँ पर रिश्ता अपने थोड़ो ना हेर पाई। हमार महतारी बाप जहाँ करिहैं वहीं हम अब जाए परिहैं, नहीं तो हम जैसे प्यार करे रहन तैसे हमार ना हो पाई का? बचवा देखो, वहू से सुंदर संपन्न रिश्ता तुहाँ कत्ती सपना मा है। और जैसे जैसे सपने में दिखाइन है सब देवता, अरे पूरा राज करत ही राज। हाँ, और लड़को देखान रहा सपना में जौने से भगवान लोग चाहत हमार होइ जाए। अरे लड़का भी बहुत प्यार करेगा तुमको, तुम्हारे आगे पीछे घूमेगा, जौन मुंह से निकरबू तौन करी। बिजनेसमैन हुआ, दुकान उन्हों खोले हैं का कौनो चीज का? ना, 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 अरे दुकान खोले ही ना है, यों एकड़ कई एकड़ जमीन मा आम लगा है, यों यों हम। अरे बाप, सपनवे में बाबा जी ऐसे कुल देख लिया हो आप हम कत्ती रिश्ता। हम देखत रहन कि ऊपर वाले हमें दिखावत रहे, प्रभु की माया, प्रभु की इच्छा दिखा रही थी सपने में। तो काश बाबा जी जौन सपनवा देखे वही लड़को से जात तो निकला, कहाँ मिली अब वही ने? सब कुछ हमारे हाथ में है। जय हो बाबा जी की जय हो, जय हो। हंसी लागत है मर्दवा। हंसबो नाहीं, बबिलवाई देबो। नास भाई, एकर बियाह तय होता तो चल फिर हमरे लोग का एकड़ भर मा आमे पेड़ लगाए बा, बगीचा मिल जाई। कैसो कैसो इसकर कांटा बैठाई, सुंदर पतोह चाहत रही, देखा तो कितनी सुंदर स्मार्ट बाय। ये तो है ही है। हाँ तब आमे बगीचा अगर अपने नाव लिखाओ खुए, तो दांत ना चियारो, हंसो ना, राम राम जपो। जय जय सिया राम। बचवा देखो, जवन सपना देखन है वह लड़का के आगे पीछे केउ नाहीं है। ओकर बुआ फुफा ओका गोद लिहे हैं। इकलौता लड़का है, मारे खेत के है। और बुआ जेवर गहना खूब बनवाए बा। और सपने मा देखेन है, तहार ब्याह करावे की खुशी में भूमि दान करिस बुआ। हमरे नाव अपन 1 एकड़ में फैला आमे बगीचा नाव कइ देही। अरे बाप रे बाप, 1 एकड़ में आमे के फल के बगीचा है आपके नाव? तब तो बड़ा खेतिहर हैं वह लोग। बहुत खेत। बाबा जी, ऐसन कौनो उपाय करो, मोबाइल वाल का छोड़ के हमार अब यही लड़का सेटिंग भिड़ाओ। बाबा जी, लड़का करिया है कि गोरहर? खूब गोरा, सुंदर, होशियार। तब तो खाली लड़का के बुआ फुफ्फा खाली हैं, छह सात रोटी, आठ रोटी बनाओ परी हमें बस। अरे बचवा, आराम है, आराम रही। लड़कवा इतना प्यार करी ना कि अगर कह देबू आज पैक कराए लाओ, खाना बनाओ ना, मुड़े जुरते जाई पैक कराए लाई। अरे बाप, तब तो बहुत सुख रही हो। मोबाइल वाले का तो माँ, बाप, भाई, भौजाई, बहिन सब केउ है। जात के मोबाइल वाले लड़को का भी दादू बाबा जियत है मड़ी। कहत ना रहन बाबा जी कि मोबाइल वाले का भाभी लोग उन्हें टाइम से खाना पानी नहीं बना के देती, तो मोबाइल वाले लड़कवा का जौन से प्यार करे ओकर मम्मी कहा कि तार भाभी लोग तुम्हें टाइम से खाना नहीं बना के देती, तुम्हें रोज अपने शॉप पे जाए के रहत है, बेटा अपन शादी कर लो। हाँ तो बचवा, जेकर घर में आजस पटीदारी है, भौजाई लोग देवरे खाना नहीं बना के देती, तो अब यही से गेस लगाई लो कि घर में हरदम झगड़ा कलह मचा रही। सही बात है। और इनके तो कौनो भाई वाई बहिन वहिन नाहीं है, कौनो प्रकार का झगड़वे नाहीं होई, ना देवर का झंझट, ना जेठ का झंझट, ना नंद का झंझट, अकेला है, मौज रही। ये रिश्ता तो कहूँ नहीं मिली। अरे तोहार महतारी बाप, तुम्हारे मम्मी पापा बेटा सीधा भुक्का रह के अगर खोजेंगे तो ऐसा रिश्ता नहीं मिलेगा। सही बात है। तो बाबा जी जल्दी से कौनो उपाय बताओ, हमार वही लड़का शादी तय कराओ जौन एक सपना में देखे हो। अब हम कुछ नहीं जानी थे बाबा जी, जौन तू हम ओकरे बदले में लिए को लइ लो हमसे, अभी हम बहुत कुछ धरे आई। तो ऐसा करो बचवा, ई तोहार शादी तो हम ऐसे इतना धनवान के यहाँ करवा दी, इतना खेतिहर मारे खेत के है, तो जौन कुछ धरे हो कमाई पूंजी अपन बटोरी गठरी में बांध के हमें दान कर दियो। काहे से तोहरे ग्रह नक्षत्र में लिखा तुम्हें छुच्छा हुआ लड़का के यहाँ जाए खाए। ओकरे घर वाले हमसे खुश रहिहैं, हम छुच्छे जाब जब? हम तो सोचे रहन जौन तीनों लड़कन का पटाए के चूसे रहन, कमाए रहन, ओका लइके जाबे, जहाँ जाब तहाँ ते खुश रही, कितना कुल नाही। अरे बचवा, सपने में लड़के की बुआ फूफा से हमारी बात हुई थी। हम सपने में कहे उन लोगों से कि हमारे दयू बाबा, जिनको हम सिद्धि प्राप्त करके ज्ञान लेके इस लड़की की खोज किए, वो कहे हैं कि लड़की खाली हाथ आएगी, अगर कुछ दान दहेज लेकर आई या साथ में कोई सामान, तो साल भर के अंदर बुआ पुटुक जाई। नहीं, तब ऐसा नहीं करे, हम कुल चीज जितना धरे बाबा तुहाँ दे देब, नहीं तो साल भर के अंदर अगर बुआ पुटुक जाई तो सब कही कि ऐसन पतोह लाई है कि एकर गोड़िए नहीं ठीक है, पूरे गांव में सब हमें कही इनके गोड़ी नहीं ठीक है, पहुँचते बुआ को मार डाली। हम चाहे तो मर जा चाहे जब, लेकिन अभी जब हम जाए तो साल भर जिया। हाँ, तो जब ये सब चाह रही हो बचवा, तो ये फूटी कौड़ी ना ले जाई हो, जान लियो, सादा गोदा। और सुनो, पीले वस्त्र, पीले वस्त्र का मतलब यानी पीली साड़ी में आना। और लड़के को हम बुला लेंगे, हैं? लड़का और तुम दोनों लोग इकट्ठा हो जाना, हम और हमारे चेला से आशीर्वाद ले लेना, जो कुछ रकम रखे रहोगे उसको लेते आना। चढ़ावा हम लोगों को दान करके उसके बाद लड़के के साथ उसके घर चली जाना। बाबा जी जाऊं? हमरे चाचा का लड़किया का कोचिंग का टाइम होइगा, एक साइकिलिया लाहे, डर लागत है। हाँ बचवा जाओ, जौन कुछ है ओका चुपचाप भर भर के, अपने महतारी बाप पे कुछ बतायो ना, चुपके से चली आयो और लड़का को बुला लूंगा, आशीर्वाद दे दूंगा, जाना अपने रास्ते। ठीक बाबा जी, ठीक, बहुत बहुत धन्यवाद बाबा जी। अगर हम सुखी रहब तो उनके साथे फिर आपसे मिलब। जाओ बेटा, सौभाग्यवती भवा, अपने कार्य में सिद्धि प्राप्त करो, जाओ जल्दी जाओ, घरे जाओ। बाबा जी प्रणाम, चेला जी प्रणाम। सुखी भवा। देखियो, गठाए लई गवा के मामला। हाँ यार, सच मा माने परी बहुत दिमागी हो निरहू भैया तू। अरे मर्दवा, अब तो गजबे हमरे लोग के गठी यार, जब एकड़ भर जमीन पावा जाई, आह, मजा आ जाई बेच के। बहू मेहरारू ताना सुना गए, एको रुपया कमाते हो नहीं। सही कहो। आओ चलो मौज काटा जाए, ऑनलाइन कह दो पिज्जा, खा लिया जाए, पनीरवा वाला की हो। चलो चलो, बिल्कुल।